हाँ, कसु, का हाल है तिवारी? अरे ठीक है, बस ऐसे जाना ठीक है। ठीक है। और कहाँ है? अरे अब जानत तो है यार कि प्राइवेट मास्टरी में अकेले का होत है, बतावा। एक जने कमवैया और 11 जने खवैया में, तब का जानता है का। 100 रुपया किलो टमाटर भा है, और का 100-200 रुपया के नीचे कोनो सामान है का? का करे, कैसे मनई जिए भाई आजकल के महंगाई में। ठीक है, अब ऐसे जाना जिंदगी कटती है। अरे भाई, उनके का पूछे का है, वो तो कमाते हैं ना कायदे से, तो वो नहीं बोलता है, उनके रुपयुआ या बोलती है। और का? ठीक है। और का होता है? हाँ यार, दिखत तो है, अब जौने कइती जा भाई, रुपया रुपया लागत है। कतहूँ जा तो पहले रुपया द्या, रुपया द्या, रुपया, जो रुपया होइ जेब में तो कौनो काम होत है। और का? नहीं, बिना रुपया वालेन के कतौ सुनवाई नहीं ना भैया हो, जानता है कि नहीं आजकल। हाँ, सबसे ज्यादा जरूरी आजकल रुपया है भाई। जेकरे पास जान ला रुपया है, वो कैसे हो, ओकरे पास जान ला 10 जने जेरमी करे पहुँचा है सबेरेन। और का हो, आदमी अब कैसे है, ओसे नहीं होता है, ओसे मनई, हाँ, ओसे जेरमी नहीं करते हैं। हाँ, ओकरे रुपयुआ से करत ही, और का जानता। चाहे जितना परोपकारी हो, केहू सुनत नहीं भैया, रुपया के आगे सब कुछ। ठीक है, अब जानत तो है यार, हम नहीं फीस फांगड़ा कैसे दे, शिक्षा इतनी महंग हुई गया है, महंग हुई गया है। मास्टर के तनख्वाह प्राइवेट कितनी है, जनते है। पढ़ावे को जान ले दुइ लड़के तो उनके फीस भरे का कमाब मुश्किल हुई गया। और का, कापी किताब तौने पे आजकल जौन जौन कापी किताब आवे लागी हैं, एक लड़का कापी किताब ले जाए तो कम से कम 6000, 8000, 10,000 बिल बनत बा भैया। 2 महीना के तनख्वाह तो वही में दे दे। और का, कापिया कितबवा दरअसल स्कूल वाले खुदे दे लागे ना यार हम। और का, वो सब खुदे देत ही, तो यह बरे भाई अब सब दर दाम देत ही, और दाम दाम पे जानता है सब बढ़िया बड़ा बड़ा दाम लिखवाए रहत ही, और वही हिसाब से बेचत ही। और झक मार मनई चाहे जौन स्कूल में जा वही मसल्या। ये तो जान ला स्कूल वालन की इहो एक कमाए के बहुत बढ़िया विषय मिल गया है ना। और का हो, ठीक है, का करबे अब, देखा कै दिन कैसे करत ही मनई। नहीं, ठीक है, चला ठीक है, आवा फिर तो लालगंज, फिर भेंट होए। अउबे आज? हाँ, हाँ, हाँ। गर्मी भाई बहुत ही है, हमका तो जाबो, हम ना नेउता हकारी भाई कतहूँ दुपहरिया में। हाँ, लेकिन कि आवा लालगंज तो फिर मुलाकात होए। ठीक है, आया तो हमका फोन किहा, ठीक है? ठीक, ठीक, ठीक। ठीक है भैया, जय राम भैया, जय राम।